जरा देर ठहरो रानी, तमन्ना बहुत है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। गजब किया झिनकू भैया, गजब। अब हमहू पूरी आईडी। अरे जरा देर ठहरो रानी, तमन्ना बहुत है, अभी जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। बदतमीज कहीं के, तरीका नहीं है क्या कि कैसे लड़कियों से बात की जाती है? हाँ? लड़कियों को छेड़ रहे हो, एक कंप्लेन करेंगे, अंदर जाओगे। हे, सुना रानी, का हमार उखाड़ लेबू? तू हमार उखाड़ का लेबू, बताओ? कुछ कइ लेबू का? हाँ? जौन मन कहत है झिनकू भैया के, ऊ करत ही ना। हम कल्लू उनके साथे रही थे, बॉडीगार्ड उनके होई, समझो? ज्यादा ना बोलो, हाँ, नहीं तो यहाँ से जाए ना पैबू, एका समझे रहो। अरे तो क्या हो गया, हाँ? तो हम है क्या हो गया? ऐसन चप्पल मारब, अरे चप्पलवा मारो तो। हाँ, हम खुशी होई, कम से कम तू हमें चप्पलवा से अपने छुई तो देबू, हाँ। तार चप्पलवा हमरे गलवा छुई तो ली, हमार जियरा चार चाँद होइ जाए, हाँ। हमें बहुत मजा आई, समझो? अरे छू कर मेरे मन को किया तूने इशारा, बदला है सारा, ये यही सारा। छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा। सुनो, एक जनी वन्ना I love you बोल दो, एक जनी हम्मा I love you बोल दो, कितना अच्छा रही नहीं? ये जान लो, हमरे लोग के पास बहुत रुपया बा, गाड़ी है, मोटर है, बंगला है, हाँ, रोज रोज घुमाई और ऐश कराई। जनते हो कल्लू के, कल्लू जौन कहतिन ना, उ कहि के रहतिन। एक जनी तू हमसे चप्पल खाई लियो, एक जनी हमरे दीदी चप्पल खाई लियो, आई दहिजरू पूत, चप्पल खाई लियो, हाँ? I love you तहार का हमार जुत्तियो ना बोली, हाँ, तोहरे लोग से, कबाड़िया लत्तन से, हाँ? दहिजरू पूत, आपन शकल देख के आओ, शकल, शकल देख के आओ आईना में। पहिले आपन हिलक काँपब बंद करा और करिया से मुँह गोबरे खान। पहिले तू सही करा हुलिया, तब कौनो लड़की के I love you बोले निकल्या। अरे तू हम्मे जानत हू, हम कौने खानदान के होई, हाँ? तोरे बाल के खरीद लेब, हाँ। अरे हम सुखे पाड़े के खानदान के लड़का होई, हाँ, जानत हू? हाँ, ये गौवा जवरवा में कौन से बढ़ के बड़ मनई क्यों नाहीं बा? सुखे पाड़े। अरे रूठ के ना जाओ मेरे सपनों की रानी, मेरा ये कलेजा फट जाएगा, फट जाएगा, फट जाएगा। अरे I love you बोल दे तू, हाँ, ई घर खानदान के कौन बात आई गई, घर खानदान के कौन बात ये नहीं बात है। अरे दिल लगा गधी से तो परी क्या चीज है। हाँ, हमन के अगर गधी से दिल लाग गए तो परी हमरे लिए बेकार है, तोरे ही लोग हमन के जिंदगी हो। अपनी शकल तुम लोग जाओ आईने में देख के आओ, हम लोग को गधे कहे हो, हाँ? जाके अपने माँ बहन को कहो, हम लोग को नहीं, हम लोग का रास्ता छोड़ो, हम लोग सीधे से जाएं, और नहीं तो पुलिस बुलाएंगे तो अंदर लेके जाएगा, जान लो। पुलिस हमारा क्या है जानते हो? हमारे चाचा हैं वो। ए झिनकू भैया, झिनकू भैया, एकर चाचा पुलिस है, भाग लो बेटा पटले गली से, नहीं तो ना वही जेलिया में ना बहुत पीसे परी, चक्की पीसे परी, भाग लो, हिम भलाई है, समझो? हमार बतिया मान ले भैया, दूसर लड़की मिल जाई राही में। अब हमरे लोग जो ना लड़कियां जब तड़ियाई थे तो का करे के, दूसर लड़की मिल जाई, एका छोड़ दो। दीदी, झूठ बोली हो क्या इन लोग से? हाँ, अपने चाचा कहाँ पुलिस में है? हाँ, बताओ। अरे चमेली, चुप रहो, झूठ बोले हैं। अभी पुलिस का नाम सुन के ये लोग भाग जाएंगे। ये सब लत्ता लफारी है गांव के, हम जानते हैं। दहिजरू पूत लोग, भाग जाओ यहाँ से। हमार चाचा भैया सब पुलिस में हैं, एक फोन करे पे सब आइ जइहैं। ठीक, आज के बाद तोहरे लोग के अखिया ऐसन फोड़ देंगे कि कौनो लड़की के देखे लायक नहीं रहबा। कोई लासा, ए कोई लासा, हिलना। अरे ना, ऐसा ना, ना, जुबान आपन संभाल के बतियाओ। तोसे तनिको बस हल्लुक हमरे लोग नाहीं हैं। चला जाइत है, समझू? हाँ, लेकिन ये है कि तनिको बस जुबान आपन उल्टा सीधा ना कियो, नाहीं तो बचाए ना पाई। हाँ, हम पुलिस, डीएम, कलेक्टर क्यों हुए, केहू से डराइत नहीं। हमार नाम कल्लू है। हाँ, पूछ लो, तोरे ना विश्वास हो, भाई बहन से पूछ लो, कल्लू का हुए, कल्लू कौन चीज हुए। कल्लू का बहुत दिमाग है, जे कौनो काम ना कर पावे ना, वो कल्लू करत हिन। हाँ, हाँ भाई बहन, तोहरे लोग से एक चीज और कहे के रहा। हाँ, इन्हें तो छोड़ देते, बस देते, तोहरे लोग कहा तो छोड़ देते, जाए देते। हाँ, आज इन्हें जिनके लोग के ना कुछ कहा, ना छेड़ा, जाए देते। लेकिन भाई बहन, तोहरे लोग से कही थे हमारा चैनलवा सब्सक्राइब कर दियो, ना तो जानत हो, हमरे गुस्सा लाग गई ना, तो तोहरे लोग के छोड़म नहीं, तोहरे लोग के छोड़म नहीं, जान लियो। तो लोग के घरे घरे आइ के परेशान करब, रात में सपना में आए। ए नाते जौन है तो हमार चैनल सब्सक्राइब कर दो और आगे के वीडियो देखे करके एका जाने रहो, सब्सक्राइब के रहबो तब देख पेबो, समझो? हाँ।